अरे वाह, कितनी खूबसूरत लागत ही तोहरे तीन का तीनों जनी। फुरै झिनकनुआ का बप्पा, यतनी सुन्नर लागित है। अरे त का भौजी भैया झूठ बोली हैं? अरे सुन्नर लागत ही तो कही हिन कि सुन्नर लागत ही। अब फुरै यार तीन का तीनों जनी बहुत जचत ही, बड़ी गजब लागत ही, बड़ी गजब। तू कहा हो सलनिया का बप्पा, तू कुछ तारीफ फारीफ कइ देते हो हमार, तो आज जौन पहिरे ओढ़े हन, जौन सजी सपरे हन, तौन कुछ तरी जात। तू तो कुछ बोलता ना यार, भली बनाई काय। का बोली हो सलोनी का माई, यतनी सुन्नर तू लागत हो कि हमरे कौनो शब्दवे नाई है मुँहा माई। मना कहत है कि नैहरवा छोड़बे ना करी, लई जाए के तोहरे सबका। ई नजरिया टुकुर टुकुर तारत तोहरे नाई, मने तू ही का सिरी टुकुर टुकुर नजरिया ऐसे ताका करी, दिना हमार कटबे ना कराई। हमरे तो लाज लाग गा दादा। अच्छा, अब लजाओ वजाओ ना, लजाए वजाए का समय नाई बाटे। आओ जल्दी से बैठो ई साइकिल पे और ले जाए के तोहरे सबका नैहर छोड़ छोड़ के आवा जाए, फिर हमरन के बहुत काम बाटे घरा। साइकिल पे? हम साइकिल वाइकिल पे नाई जाबे झिनकनुआ का बप्पा, यतना जान लियाओ। हमहू नाई जाब सलोनिया का बप्पा साइकिल फाइकिल पे। मने हे सुटकाहू कलुआ का बप्पा, इतना मेहनत से तैयार हुआ गवा गा है साइकिल पे जाए खातिर। त नाई त तहरे सके कति हेलीकॉप्टर लेके आवा जाए का कि वही बैठाए के भुर्र दना उड़ी जावा जाए? अब हमरन के साइकिलिया है त साइकिलिया से त लइके जावा जाए कि हेलीकॉप्टर बनवाई लिया जाए? देखा थे रे ललकी दखिनहिया, 5-5 हजार का बनारसी साड़ी पहिरा गवा गा है। अब साइकिल पे बैठी जाए, तुम्हारी रद्द कराई ली साइकिलिया पे, बेकार होइ जाए हमार रुपया पैसा, भूजा भांग होइ जाए। अब तो चाहे ब्रह्मा विष्णु महेश उतरि आवे बड़की जीजी, तो ई ललकी ना साइकिल पे बैठ के नैहरे अपन बेइज्जती करावे तो बिल्कुल ना जाई। कहा हो कलुआ का बप्पा, हमार चार ठो सखी सहेली आई हिन फगुई पंचमी करे, और हमरन के इतना सजा सपरा देख के और साइकिल जब देखिहैं तो का सोचिहैं? तो कुछ भी कराओ, कुछ भी, चाहे अपन किडनिया बेच दियो तो गाड़ी मंगाओ, गाड़ी मंगाओ, हमरे तीनों मिली गाड़ी बैठ के जावा जाई। हाँ, गाड़ी पे बैठ के जावा जाई तो गाड़िए पे बस, कह दियन तो कह दियन। साइकिल फाइकिल का जमाना गए, हम नाई जाब ढुकढुकिया से, ढक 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 लेके बजाबो टन टन टन। देहिन जांगर हइये ना है, खुद का संभाल पउते ना है, हम्मे चलिए संभाल के साइकिल पे ले जाए के। अब ज्यादा कलुआ के माई हमें गुस्सा देवाई भर ना, बस कह दीत बात है। यतने तुम्हें साइकिलिया पे परेशानी हुअत है, तो काहे ना अपने माई दादा से मांग लियो सुपर स्प्लेंडर, वही पे लेके जातन भन्न दना छोड़ के आवतन तोहरे नैहरे। संभालियो पउतो, जन सुपर स्प्लेंडर मांगे चला है, अब कौधी कौधी हमार माई दादा दीहैं, टिटिहरी टांग या सही सुपर स्प्लेंडर चाही। अपने सुपर स्प्लेंडर चलावे का शौक हो तो अपने बलबूती खरीद लिया। मैडम, ये जिंदगी भर साइकिलिया चलाए हो तो साइकिलिया चलाए पाइबो, और कौनो चीज का भसोट नाई रही, जाने कि नाई? हरदम दई दियो, दई दियो, दई दियो करे रहत है, सबके सहारे जियत ही नाई। ला खुद कमाई, खुद खरीदी, खुद सब पूरा करी, है नहीं काई? अरे बस ससुररिया वाले उठाए उठाए दिए तब नरन खुश रही है, मुसवा दही जरक पूत है, वैसा तो खुश नाई रही है। तो हमहू कह दीत बाटे, अगर नाई लाए चार पहिया गाड़ी तो आज ई तीनों मिलिन फलानिन तो साइकिल पे बैठ नाई सकत हिन, ऐसा थूक नाई सकत हिन, थूक, बैठक त दूर की बात बाटे। आग नाई डरी है, है नहीं काई? ना आग डराओ, जब हमरन के साइकिलिए बाटे तो तोहरे सके कति कहाँ से फोर व्हीलर लाई आवा जाए, फोर व्हीलर पे बैठ के जइहैं, मुँह बाटे थूथुनियस, भैंस यस बाटे पहियो दब जाई, है नहीं काई? चली फोर व्हीलर पे बैठावे। देखा झिनकनवा का बापा, जहाँ खड़ा हो साइकिल लइके ना, तहाँ खड़ा रहो। भैंस वैंस तो हम निहारे ना, नहीं बस कही दी था। का कह दी था रे? का, का? बोल, बोल, का? अब्बा यही उठा साइकिलिया सही त पटकब, लीद बुआरी कुल दरियाई जाई, जाने लियाओ। मिर्गियाहू, सुटकाहू, रोगियाहू, दही जुरुक पूते। एक ठो चार पहिया का नहीं इंतजाम कर सकत है, तो का कर सकत है? का करे का बियाह कइले रहे, का करे का? देखा भैया, यह हुआ था हमार दशा। अगर हम तनकौ जानित ना कि शादी बाद ई दशा हुआ था, तो हम बियाहवे ना करी, रड़ुए मरी जाइत, लेकिन हम कतई बियाह ना करित कब्बौ। ई मटकी का फैशन हम शौक बुझावत बुझावत ना हम और सुखात चला जाइत, और हमरे सूखा पकड़ लिया था, और हम मिर्गिया रोगिया हो जाइत बाटे। का करी, का करी, गाँव में कुछ कमइया नाई बाटे, ही खेती बाड़ी में बाझ रहित बाटे। जौन चार पैसा मिलत है, तौन घर के खर्चा चलत है, और मटका के फैशन में चला जात बाटे। अब भैया का करी, किसान मनई केतना काव कमाई कि चार पहिया खरीद ली। अब बताओ, कहा तिन्ही रोडवा खड़ी होई के चार पहिया के इंतजाम करो। अब बनवारी सेठ कहाँ जाए, चार पहिया केकर जाए लूट के लइके चला आवे? तो काहे नाहीं जाता दिल्ली बम्बई कमाए? अब्बे दिल्ली बम्बई जाओ कमाए तो चार पैसा हाथे में रहे, आ कुछ घर का खर्चा वो चलाए, तो जौन चार पैसा बचे तो उन्हें फोर व्हीलर ना आई। बताओ, हमसे बतुआ तो हम बताई तोहरे सबका। ई रहबो गौवा में बाँच बाँच कहीं मेहरारी के मुँह निहरबो दिन भर रात भर, नहीं कहबो कि लाओ बम्बई दिल्ली भेजे चार पैसा कमाई। हैं, बड़ा है बात करे वाले। फिर से कही था ललकी, आइके सइकिलिया के पिछवा हमरे बैठी जा, बेइज्जती ना कराओ ई सड़किया में खड़ा होई का हमार। अब बेइज्जती हुआ चाहे सेइज्जती हुआ, अब इज्जत पानी नाई ललकी डरात ही, जाने कि नाई, काहे कि तू अपने जैसे इज्जतिया के डरात है, तैसे हमरहुन अपन इज्जतिया के डरावा जात है। चार ठो सखी सहेली रहिन, खेलत कूदत रहिन हमन के साथे, निके निके घरे बियाह भा है, बढ़िया फोर व्हीलर से उतरत ही, और हमरे सब बस साइकिल से जावा जाई, इतना बड़ा बड़ा बड़वड़की छाता गवा गा है, तो कौन इज्जत रह जाई उनके सबके सामने? तू ही बताओ, तू ही बताओ सलनिया का बापा, हमन का नाक नाई कटी जाई? तो आज तो बिना फोर व्हीलर पे बैठे तो हमरे सब यहाँ से घुसुक नहीं सकी था, चाहे जौन मन नहीं तुअन कराई आओ, जाने कि नहीं? हर तो हर बतिया में तो फुसलावत रहे, आज फुसलाए फुसलाए नहीं पैबो हमन का। हाँ, जान लिया। त ठीक है, मन बनाई लिया कि साइकिल से नाई जाबे। हाँ, बनाई लिए हैं। चल लियाओ। त इही खड़ा होई के निहारो 5-5 हजार के साड़ी, हमरहू सब चली था अपने कामे पे। इतना हमरन का सत्यारी नाई बाटे कि तहरे सब का हमरे सब फोर व्हीलर में बैठाई का इंतजाम कई के ले जाए नैहर छुआरी। जाओ नाई चाहे धसी जाओ, अब हमरन से नाई मतलब है। भलाई अपने भाई लोग के इतना शौक बा नैहरे जाए के कि चला आवे फोर व्हीलर लेके, आ लिया लेके चला जाए। अब हमरे तो कदमवा नाई डारब, कहूँ नाई जाब, हमरे तो कहूँ नाई जाब, चाहे कराओ फगुई पंचमी चाहे ना कराओ। चल रे दुनो मिला, चल। हाँ, चलो भैया। अरे मोरी मैया, बड़की जीजी हमरा तो घाटा में पड़ गयन। फोर व्हीलर तो है गए जीव का बवाल। दादा रे दादा, हमन के साइकिलिया ठीक रहा तब तो। अब देखा हमन के भैया कौधी का आवत बाटिन, तौधी तो सजा सपराता बेकार है होई गई।